यहाँ में जवन घाम भवा। कौनो है रे? कहाँ चली गई? नहीं पता है। बाहे घरम रे? का हो? केस बड़ा चोकरत है? घरम बाटी, तुम्हें पता ना आइबे के घरम है? हम चोकरत है? हाँ, और का करता? चोकरत तो है ये है। अरे खेते में से आवत है, चोकरत है, बोलावत है, पानी एक लोटा ना दे पावत है तू। एम्मा कवन बड़ी बात बाटे, खेते में से आवत है, चोकरत के आवत है तू, हैं? तो खेते में से आवत कौनो काम नहीं किए हम? काम करा चाहे जिन करा, तो हम का करी? का करी हम, बतावा? देखा, तू बहुत बड़ी बड़ी बोलत हऊ। ए, कायदे से बोला तनी, का कहै चाहत हा तू? अरे कायदे से का बोली, तू एक लोटा पानी खेते में लाई ना पहुँचाई सकत रहू। ना, हम खेते में गोड़ तक न धरब, पानी दाना के बातै छोड़ा। ई कवन बात हो, खेते में गोड़ तू न धरबू? नहीं, अउ महारानी के का करे पठाई दे हा नैहरे? महारानिया के देन है, जब से वो गए हैं, देखत हऊ का से का होइ गए हम, कैसे चुचुक गए, तनियो ख्याल करू हमार। अच्छा, तोर ख्याल हम करब? हमरे पहले सरवा पेट इतना निकला रहा, अब देखो चपक गया सार। का हाँ, हाँ, था, अबे कम बाटा का? अरे कम से कम तो ये खेते में पानी डालो। दिन भर में तू 10 रोटी, 20 रोटी चाप जाता, और का चाहे? पूरा रसोइया में खाई चाहता का? हैं? हम नाय खाए चाहते, तोहे खेते में पानी डाले लई आवे चाहत रहा कि नाय? हैं? हम खेते में कह दे ना जाब तो ना जाब पानी दाना ले। कैसे ना जाबू? तू घरम का चूल्हिया रो का करता हे, देखा, तू हमार हया का, तू जवन इतना चोकरत है, कहाँ गया हो? का चिल्लात है? हैं? चिल्लात है? चिल्लात है? चिल्लात है? का चिल्लात है? अब हाँ जवान लहापटा जब नाच के ही गिर जाबा है। अच्छा, तोरे इतनी हिम्मत बाटे? हैं? हिम्मत नाहीं बाटे, खटत है हम सरवा खेते में। वो का करत रहन? वो तो रहन, गोड़ दबावत रहन हमार। का चिल्ला? का कहत है क्या? का है चिल्ला? का है चिल्ला, का? तो घरम का करत रह, चुल्हिया रहे? हैं? का करत रहन घरम होए? घरम का करते हैं? हमार गोड़ दबावत रहे घरम में। ए, तो है ना, नहीं, मतलब हम एकर गोड़ दबावत रहे। और का करब घरम में? हमार गोड़ दबावत रहा। ऐसे कहतन हम इनकर गोड़ दबावत रहे कि ए तोहर गोड़ दबावत रहे, बतियावत है। ए, ज्यादा जिन बोला, हम उनकर गोड़ दबावत रहे। यही करबा तू सब, गोड़े दबावत करबा, और कुछ ना कह सकता। अरे, वो हमार गोड़ दबावत रहा, लोग के हम दबाई के रखी ला। ए, का कहा था हो? हे देखा, शांत रह तू। तोहरे नाते आज घर परिवार हमारा एकदम बिगड़ा जाता। जब से तू डोला उतरी हो, तब से घर में परिवार में एकदम फूट फैला बा। माई गई बेचारी बम्बई, उ रहत रही, तो हम दुई भाई खेतम सरवा इतना खटत रहे, पूरी गांव देश के देख के हैरान रहे कि दुनों भाईवा देखत है, छन्न भन्न कमन निपटा दिए। और तू जब से आई हो, एक लोटा पानी पहुंचावे के कपारे तांडव फाने हो तू। हाँ, हम तांडव फानब, हम ना पानी देब, ना दाना देब। काहे तू महारानी के पहुंचाए दे नैहरे? जब चैत लागे, तब तू उन्हें पहुंचाए देबा, उनकर तबीयत खराब बा। ये तो महीना में नैहरे पहुंची रहा, वही का तो लवंडा फंसाए बाटे। काहे पहुंचाए नैहरे? लवंडी लवंडा के बात जिन की हमसे। ओकरे पेट में 3 महीना के बाटे बच्चा, तू गए वो दवाई करे, ओकरे उल्टी होत रहा, ओक छूटत रहा, कुछ खवात ना रहा, तू कहा से लवंडी लवंडा बतियावत हो तू बड़की भाई हो? और का कहब, जब तू इस तरह कहबा, तू उहे कहबे करब। ज्यादा बोलबो, जबान दा खींच लेब, काट देब तुरंत, चक्कू लेके। ए देखा, अब हम मुरौबत करत हई। अरे का मुरौबत तू करत हो? चप्पलवा निकाल के ना मारब, कईठ ना गलवा लाल हो जाए। अरे ऐसे मारबो भाई, हम मारब नाच के भी हो जाबो। मारबा तो मेहरारू के ऊपर हाथ उठाइबा। अरे तू के हो मेहरारू? तू हमें मारबा। ए देखा। तू हमें मारबा। ए, ए। इनके सामने हमें मारत है नहीं, छोट। अरे, ए, ए, छोट, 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 अरे, छोट, छोट। कैसे समझा ले भैया, समझा ले। समझाए, समझाए, कुछ कैसे हमें मरी? समझाए, हमको समझाए। हैं? समझा। मारा ही आवत है। ए, देखा, ज्यादा मार मुड़ खसकावत है ना। मेहरारू गई नैहरे। तू का करबा? मेहरारू गई नैहरे, अब हाँ, हम चलते, गर्मी के सीजन है, चलते दिल्ली में बर्फे का धंधा करा, वोट से बेचब, खा पियब पड़ा रहा। ये तू सब काटा जाओ, घर पर रह जाओ, हाँ, हाँ, जा, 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 तू अपन देख ले, हम सब अपन देख लेब। कचर कचर फान ले चला हो, मूड खराब कर देहन।